माँ बाप के बुरे कर्मों का फल बच्चों के साथ साथ दामाद को भी भोगना पड़ता है, इसलिए बहुत ज्यादा दुखी होने की जरूरत नहीं है। इस बात को अपने दिमाग में अच्छी तरीके से बैठा लो, समझो कि नहीं समझो? अगर हमेशा याद रखोगे तो तुमको कष्ट नहीं होगा। अरे बाबा, कौनो ऊपरी सीमा लिमिट कुछ है? तई हथवा उथवा देख लियो हमार, कुछ मने हमार बुद्धि विवेक काम करी, कब्बो जिंदगी में सुकून का चैन के सांस ले पाइब कि ऐसा ही चली कुले? बच्चा, अगर बुद्धि विवेक काम करती तुम्हारी तो शादी ब्याह के झमेला में ना पड़ते तुम। हे बाबा, चुप्पे जौने राहे आए हो वही से निकल लियो। बिना पाछे ताके यही लागे निकल लियो, नाहीं अब्बे सनिच्चर के साढ़े साती यनके खोपड़ाई से उतर के तोहरेन खोपड़ाई चढ़ी। एका बताई देइत है, शराफत से चला जाओ तू। अरे नाहीं नाहीं बच्चा, इतना बड़ा जुल्म हमरे साथे न करो तू, यनहीं खोपड़े पे रहाई दो जौन कुछ है। हम तो साधु सन्यासी आदमी हन, राहे जात रहेन, यनहीं दुखी देखेन तो कहेन ना इनसे पूछ ले, और हमार कौनो गलती नाहीं है, ना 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 ना। साढ़े साती चढ़ी बैठे खातिर गलती का जरूरत नाहीं है। हम गलती का मोहताज नाहीं है, का बताई देइत है। शराफत से निकल ले हुए, यही में भलमनसाहत है। भौजी, तोहार और कुलबुल के मामला अबहीं लागत है हल नाई भय। अरे अब संतोख करो, बार बार एक दाईं जेकर झर जात है, दोबारा नाई जमबे आवत जल्दी से। हमार तो ख्याल है कबो जमता ही नाई एक दाईं झरे। अब रहाई दियो, कुछ कहा सुना माने चाही गाँव आँव के। जानियो कि नाई जानियो, छोड़ो, जाओ चैन से अपन जिंदगी जियो, काहे चक्कर में पड़त हो तू? ना ना चिरौंजी, हम्मे लागत नाहीं कि बारे वारे के मामला होए। ई मामला कुछ गंभीर देख पात है। बाबा ठाड़ है, कुछ बाबा से कहा सुनी हुअत रही, वह सुनन तो हमहू चला आयन। बताओ तनिका कुलबुल, का मामला है? तोहरे सब अपने ना ऊपर आ जाओ, हम बताइत है का मामला है। यनसे आज 5 रोज से कहित है कि दिवाली आवत बा, घर के सफाई करवा लियो। नाई कुछ कर सकते हो तो हमरे साथे लाग के हमरे मदद कर दियो। तब ये हमसे दुनिया कानून बताइन कि मूड़े में बार नाई कुछ गिर परी चोटाई जाब। जानो, और हुआँ जाए धुरकुल्ली के घर भरे के पूरा सामान उठवाए उठवाए बहरे करवाइन है, और ओकरे बाद ओका कुल सामान अंदरो कराइन है। तब इनके मूड़े में बार जाम गए रहा। अब इन्हें का खरती मारे ना, पीटे ना, गरियावे सरापे ना, तो का करे? ई बताओ, और कुछ कही जा सकत है इनके? हैं? भौजी, यस है, मर्दे के जीव बड़ा दयालु होत है, बहुत ज्यादा दयालु होत है। केउ मेहरारू जो प्रेम से वसे कह दिया थे, तत्काल पिघल जात है। यही नाते कुलबुल चला गए होई, वैसे हैं बड़े शरीफ मनई है। इन्हें आज से नाई, जब से पैदा भए हैं, तब से जानित है हम। ये यतनी भरी बातें खती बवाल न करो भौजी। इहे तो हमहू कहित है यतनी दिया से, जैसे अड़ोसी पड़ोसी के मदद न करबो तो तोहरे कामे बूते में के सुनी? आखिर गाँव में रही आदमी तो चार मनई से काम लागत है सबका। ए, चुप्पे ठाड़ रहो जहाँ ठाड़ हो, ना वे चनौरिया काटी ठोक दियब लइके हथौड़ी, अब मनई हो जाबो अब। अब हे चिरौंजी काका, ई दया भाव जौन है ना, अपने मन में सीमित राख्यो। हमरे मनई का बिगाड़े के कोशिश जो किहो ना, तो ठीक न खाई। हमरे दू जने के मामला में जो टांग अड़ाओ, तो टंगरिया काट डारब लइके टंगाई। ठीक है, चल दियो हियाँ से। हमें क्यों कौनो सलाह मशविरा नहीं चाहिए, हम अपने आप में बहुत खुश बाटेन। ना ना दिलकटना, यस है कि जैसे साधु सन्यासी से बड़ा तहजीब से पेश आवे के चाही कुल मिलाए के। जानियो कि नाहीं, तू कुलबुल का लइ जाओ, पीस के पी लियो, हमसे कौनो मतलब नाहीं है। तू ना रोज तीनों जून बांध के मारो, हमें का परी परवाह है। तोहार निजी आदमी हुए, जौन मन कहे तौन इनके साथे तू करो, लेकिन जैसे बाबा हुए, साधु सन्यासी आदमी हैं, उनके साथे बदसलूकी न करो भाई, ई पसंद नाहीं है बिल्कुल। बाबा हमरे अम्मा बापा गुणगान करत तो उनका पूजा न कर पाए, ठीक है? बाबा दाई हुआ अपने घरे रहे, वहीं प्रेम से जौन जका बताए पावे बतावे। हमरे महतारी बाप के बारे में जब बाबा यक्का लफ्ज कहथिन तो जबनिया खींच लिया बाबा के। जानो कि हम जराई तराई नहीं केहू कहिया। अरे बच्चा, मेहरारू के प्रकोप से ही हम बाबा बन गए हैं। हमरे साथ इतना बड़ा अत्याचार न करो। हम जाइत है यही लगा रहे, यह गाँव के तरफ मुँह कई के ताकब ना आज के बाद, ठीक है? निश्चिंत रहो बिल्कुल।